मलकिन, आई गएन, ले, ले जा दूधवा धरा। आज तो गइया सइगर दूध देहे बाय। हाँ मलकिन, अब धीरे धीरे दूधवा बढ़ावत बिया गई। कौनो बात ही नाई ना, थोड़ी कमइ दे तब ठीक बाय अबहीं। काहे से इनरी उनरी हम ज्यादा खाबे नाई करित, आ तुहू ज्यादा नाई खात्या। आ जनते है हमार टोला पड़ोसी से केहू बैठती नाई, एक मारे हम केहू खिया कुछ दीती नाई। अब बने के धई दिया त ऐसे संझा ले धरा रहे, अंत में हमका बहावइन फेंकइन का परत है। अच्छा हे मलकिन, एक ठो बात कही? हाँ, कहते ना, का पूछत है? कहत है मलकिन, इंदरिया बनाई दिया तू, लइ जाइत अपने बहिनिया के यहाँ पहुँचाए आइत। का कहे छिन्नी गाड़ू? फिर से कहा था? मने तुहे कई दाई हम समझाए दिहन कि वकई डाइनिया के हमरे सामने नाव जिन लिया करा। जैसे अपने मन से दुख खा लीस, वैसे सोचा था हमरे मन से दुख खा लिया उ डाइनिया। ऐसे तू काहे कहत हऊ मलकिन? मने बतावा, एक तो हमार जीजा खतम होइ गए, हमार बहिन खुदे असहाय होइ गए बा, अकेल पर गए बा बेचारी, और तू हमरे बहिन के इतना उल्टा सीधा बोलत हयू। दुख संकट केहू के ऊपर कभो भी आइ सकत है। ई थोड़ो केहू कहत है कि हमरे ऊपर भगवान मुसीबत दइ दिया, हमका परेशानी में डाल दिया। अब का हमार बहिनिया चाहत रही कि ओकरे साथे इतना बड़ा घटना घटि जाए, ओके आदमी खतम होइ जाए और सबके ताना सुने? हाँ, तो कवन जरूरी बा वैसे चपराहिनिया से कौनो रिश्ता नाता रखे का? ऐसे ना कहा मलकिन, आखिर वो हमार बहिन हुए, मुसीबत क मारी बा त का अब अपने सब ठुकराई दी? और का करबा छिन्नी गाड़ू? अगर अपने बहिन से कौनो मतलब रख्या, त फिर ठीक ना परे का कहि दिया था। मने भतार का त खाइन गई, तुहू के ना खाई लिए। हाँ? ई बतावा मलकिन, हमरे तोहरे अलावा और के बा ओकरे आगे पीछे? हाँ? मने 21 साल भवा रहा शादी भये, और 21 साल के अंदर में जीजो हमार खतम होइ गए, अब बहिन हमार खुदे असहाय होइ गए बा। जनतीन हऊ मलकिन कि जब आदमी के रहते औरत के ससुराल में कौनो कदर ना हुअत, तो बिना आदमी के रह के कौन हाल हुअत होए हमरे बहिन के। अगर अपने दोनों जने न संभारब हमरे बहिनिया का, तो के वका संभारे? वहीं संभरे और संभरुआवे अपने ससुरारी में, हियाँ आवे जरूरत नाई ना। कान खोल के सुन लिया छिन्नी गाड़ू, अगर हम नैहरे गए न एक्कौ दिन की ताई, आ तू अपने बहिन खिया गया और ना अपने बहिन का लिया के लइके आया, तो हमसे बुरा केउ हुए ना। अब बिना हमरे जानकारी के कुछ लइके गया अपने बहिन खिया दिए, तो तोहार हाथ गोड़ कुल तोड़ दिया। हाँ? चुप से दूध धरा अंदर, और अपन टिफिन उठावा और जा ड्यूटी पे। तनिक करकसही मेहरारू मिल गए बा कि एकरे चलते आज हम अपने बहिन के कौनो हेल्प नाय कइ पावत हई। अरे हमार बहिनिया पता नाय कौने हाल में बाटी। दहिजरू के नाती, कही थी दूध गारा ना करे, एक गिलास गार लिया करा, और उहे वतना बनाई लिया करी खिचड़ी तीन चीज है, चढ़ावे ओढ़ावे भर का। 11 दिन त हारे हारे बनावे के बाटे, नहीं हम बनौबे न करी थी। इतना दूध गार दे हैं, अब बने काव करबे? न हम ही खाबे, न नहीं खाइए। आ टोला पड़ोस में त केहू के दियब ना। कहा त है बनाई दिया जाई, अपने बहिनिया खिया दे आई, बड़ा बहिनिया वाला भा है। बहाई दिया भल बा, दे दिया कुकुर बिलार पी लेंगे भल बा, लेकिन इनके बहिन खिया त ना दियब। हो जाए चाहे जवन। जैसे करनी किहे रही वैसे भोगत ही है, है नहीं तो। मरि गा त मरि गा उनका मन से धू, कमाए खाए, का उनका ठेका हम ले ले है, बियाह कइ दिहन त बियाह के बाद लाए के ही खपड़ी पर अपने मूंग दरे ताई धैली। ए उछिन्नी गाड़ू जाई हैं, तब जरूर हमार नंदिया भागी आए। अब आए कि हमरे खपड़ी पे मूंग दरे, वहू खर्चा हमें उठावे के पड़े। ऐसे अच्छा बा इनका दहिजरू पुतऊ जाइन न दियब। हाँ, न जइहैं, न अपने बहिन के देखिहैं, न हियाँ लिया के लेके अइहैं। वहीं जरै चाहे मरै, चाहे खाए चाहे उपासे सोए, हम हियाँ कतई न रहै दियब। अब उनका मन से अधू मरि गा त हम का करी, विधवा होइ गई त हम का करी? अब वो झेलत यहाँ से चली, हमहू झेली बन की जाती। ऐसे पड़ोसन कुछ दीत नाई केहू का, लेकिन भलका हम पड़ोसन दे दियब, नैहरे पहुँचाए दियब, लेकिन इनके बहिन खिया न भेजवाउब कुछ। दूध ले जइहैं उछिन्नी गाड़ू, इंदरी लेके जइहैं, दीहा तू इंदरी। अरे तोहार अखिया फूट के बहि गई बा, देखात नाई ना का? यहीं बैठी है, यहीं खर्र खर्र के है। तनी ढंग से बहारा कि कुलुसियरवा हमरे नु पर बहार देवैया है। मनहूस काई कहाँ के, बेटा तो हमरे खाइन गयू, अब का हम खाए लेवैया है? भाग यहाँ से, जब बाहर, जल्दी जल्दी बाहर के लेके जा, जल्दी हमरे सामने से हट। जब जब हम तहिका देखी थी, तब तब हमार खून खौले लागत है। चपराहिन काई कहाँ के, अउते भर में हमरे बेटवा खाई गए, डैनिया। बहिनी, ए बहिनी। हाँ रे दीदी, हमार दीदी आई गए। आ दीदी आवा। का रे दीदी, अचानक आई गए, एक दाएं फोनो नाई किहे कि आवत है। अरे बहिनी, गई रहन बिटियावा खिया, 10-15 दिन रहन है, तब के कहन कि आवा चली अब घरे, काहे से बिटिया के ससुरारे में ज्यादा दिन रहम नीक नाई लागत। अच्छा, अच्छा, बिटियवा खिया से आवत हयू? हाँ, हम कहेन चली अपने बहिनियो खिया अब 10-15 दिन रहि ली। हाँ, हाँ, भले चली आउ दीदी। देखा एके चपरहिनिया के, एतना नाय सहूर संस्कार बा कि हमार बहिन आए हई, हमार बड़ी दीदी हुए, कम से कम आग बड़ावे धाई ली। अरे बहिनी, एतना सहूर संस्कार वाली होतिन त तोहरे बेटउआ के ना लील लइ गए होतिन। गोड़ धरी मौसी। हट, हट, हट। हाथ ना लगाए हमरे गोड़े में, हमार गोड़ जिन छुए। जा भाग, मनहूस काई कहाँ के। हमरे बहिन के बेटवा खाई गयू, गोड़ धई के हमहू खाई जवैया हयू। जा भाग, भाग, भाग। अरे बहिनी, यका चपरहिनिया का अबहीं तक घरहिन में तै राखे है, काहे ना भगाई देती? हम तो कही अब तक भगाई देहे हुआ अभी। ई का कहत है दीदी, कहाँ भगाई, कहाँ जाए? जहन्नुम में चली जाए, बूड़ धस के मरी जाए, तूसे कौन मतलब? तोहर बेटवा खाई लिहिस, तब तोहरे ना समझ में आवत बा। आज का तोहरे बेटउआ खाई लेहे बा, बिहान का धीरे धीरे तुहू खाई ले, तोहरे मनसेधुआ खाई ले, औरो सबका खाई ले। ई चपरहिन हुए। अब खड़ी होई के लखती हयू, ई नाय दिमाग में आवत बा कि मौसी के बेगिया लइ जाके भीतरिया में धई दे। हट, दूर हट, खबरदार हमार बेग अगर छुए तो। राम, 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 छी, छी, छी। हमारे बेग हाथ ना लगाए, बेगी के हमारे छुए ना। भाग, दूर, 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 दूर हो, दूर हो, दूर हो। अरे चपरहिनिया, त हमार बेग छुई लेबी, हमार बेगियो नापाक होई जाए। हाँ, अपन मनहूस सकल लइके निकर जा हियाँ से, हमरे सामने से एकदम हटी जा। तहिका देख के हमरे देही में आग लाग जात बा। अरे हे महारानी, कहाँ चली हयू? मौसी आए हैं तोहार, ई नाय दिमाग में आवत बा कि लाई एक लोटा पनिया दे दी, पी लिए। इतनी दूर से आवत है घामे सीती में। अब्बे लावत है अम्मा, अब्बे लावत है अम्मा। एका तो देख ली तो हमार एकदम दिन खराब होइ जात है। कहत तो हई बहिनी, एका चपरहिनिया भगाए दिया अपने घर से, घर में ना रहे दिया, नहीं धीरे धीरे सबका खाई जाए। लेकिन दीदी भगाए दिया तो कहाँ जाए? अब हियाँ बा त कम से कम कमवा त घर करत है, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता, खाना पीना अपन बना के देती न बाटे। अरे बहिनी, जेतना ई काम न करे ओतना घर का नाश करे, एका हटावा घर से, कामे धंधा के बारे में जिन सोचा। बाय तबो कमा हुअत बा, न रहे तबो होई जाए। तू ठीके कहती हऊ दीदी, वैसे एकरे रहे हमरे सब कुल घरन के मूड़े खराब रहत है, एका देख के भगाए दी तब्बे सही रहे। हाँ तो और का, भगाए दिया, जितना जल्दी हो सके उतना जल्दी एका घर से निकाल। लिया मौसी, पनिया पी लिया। हरामजादा नहीं के, इनका छुआ पानी हम पीबे, पानी लावत है हमरी ताई। बस, पानी वानी लेके आपन, तोरे हाथे छुआ हम पानी पियब, छूतहरिन कहीं कहाँ के। अरे दीदी, तू बैठा, हम ले आवत है तोहरी ताई पनिया, ओकरे हाथे जिन पिया। नाही बहिन, अब हम ना रहब तोहरे घर में, या तो तू फैसला करा, ई रहे या हम रहब। जब तक ई तोहरे घर में रहे, तब तक हम तोहरे घरे रहब ना। हे ला हमार बेग दिया, हम जाई। एको मिनट ना अब रुकब हम हियाँ। एका चपरहिनिया के मुँह देखब हम हियाँ। अरे दीदी रुक जा, रुक जा दीदी, तहिका कहूँ जाए के जरूरत नाई ना। अब जाए तो जाए, ई चपरहिनिया जाए। तब बहिनी यही लागे एका भगाओ, निकाल एका घर से, तब हम तोरे घरे रहब। तो चिंता ना कर दीदी, यही लागे हम एका करम जली भगाई थी। हने ले, पकड़ अपन झोरा झंखाड़ी और निकर हमरे घर से। बिलरियन की नाई ताकत का है, पकड़ा और निकरा हियाँ से। अब हमरे घर में तहार कौनो ठिकाना नाई। अरे अम्मा जी, का कहत है ना? तोरे अलावा हमार के है ये बा ये दुनिया में? हम कहाँ जाब अम्मा, हमका घर से निकाल देबू त? जहन्नुम में चली जा, कटी जा, मरी जा, बूड़ी जा, धसी जा, कुछ भी कइ लिया, लेकिन हमार पिंड छोड़ी दिया। हने ले, पकड़ अपन झोरा झंखाड़ी और निकल हियाँ से, दफा होइ जा। अरे अम्मा, हमका घर से निकाला, हम कहाँ जाब, कहाँ जाब अम्मा? कहूँ चली जा, देश दुनिया बहुत फैला है बा, बही जा, बिलाई जा, कुछ भी कइ लिया, लेकिन हमरे घर में अब तोहार ना ठिकाना बा, हमरे घर में रह कुछ नाई ना। हमार पिंड छोड़ा अब तू, तुमका देख के हमार खूने खौलत है। हे अम्मा, हमरे ऊपर दया करा, तुहे तो पता बा कि ये दुनिया में तोहरे सबके अलावा और केहू नाई ना हमार, ना हमार माई है, ना हमार दादा है, एक दो भाई भौजाई है, मैं सब कभो पूछबे नाई करते। तब अम्मा हम कहाँ जाब, कहाँ जाब अम्मा? अरे बहिनी, दू लात मार के खदियार, जहाँ मर्जी तहाँ जाए। तू ठेका लइ ले हउ एनका जिंदगी भर का, जब तोहर बेटवा ही नाई रहेगा, तो एनका डाइनिया को राखी के का करबू? चपरहिनिया, जब तू हमरे बेटवा खाए गऊ, तो तुमका हम दिया देखावे के ताई राखे रहब? निकल जा हमरे घर से, निकल जा। तोहका जितना देखत है, उतना हमार दिमाग चढ़त बा। कि अम्मा, हमार गलतिया का बा? हम काव किहे हई अम्मा, जौन इतनी बड़ी सजा दियत है? काव किहे हयू? मने हो देखा, हमरे बेटवा खाए गयू, अबहीं तू और कुछ करैया हयू? अरे अबहीं तोहरे सबका खवैया होए दीदी, जब तक सबका सपारी न दे तब तक जाए ना। ए मौसी जी, ऐसे जिन कहा, अम्मा के समझावा मौसी जी, हमका जिन निकाले घरा से। हट, दूर हो, दूर हो, दूर, दूर, दूर हो। मौसी समझावे? मौसी का समझइहैं? वही लायक तू हइये हउ? तू ये घर में रहे लायक नाहीं हउ। निकर जा, निकर जा। ए अम्मा, कौनो गलती हमसे भई होए, हमका माफ कइ दिया अम्मा, लेकिन हमका घरे से जिन निकारा, हमका घरे से जिन निकारा अम्मा। हम जैसे करत रहन वैसे घर के सारा काम करब, तोहरे सबके सेवा करब, जवन कहबू अम्मा तवन करब, लेकिन हमका घरे से जिन निकारा अम्मा। हम केकरे सहारा जीबे? जब तोरे जिए कौनो सहारा नाई ना, त जा त मरी जा, तोरे जिए कौनो फायदा नाई ना। अरे अम्मा, ऐसे काहे कहत हउ? ऐसे जिन कहा अम्मा। ऐसे ना कही त और कैसे कही? तोहरी तानी एक भाषा निकरे, डाइनिया, चपरहिनिया, हमरे बेटवा खाई गयो। अरे हे बहिनी, ई ऐसे ना जाए, पकड़ के गोड़वा घिर्रा के लइ चल कर बहरवा, हैं? अवइ दीदी, हथवा तै पकड़, गोड़वा हम पकड़ी, घिर्रा के लइ चली करी दुआरवा। लइ चल दीदी, घिर्राइ लइ चल, घिर्राइ लइ। हम झोटवा पकड़े हई, तै गोड़वा पकड़ के लइके आ। अरे अम्मा, हमका छोड़ दिया, अरे अम्मा, हमका छोड़ दिया, ऐसे जिन करा अम्मा, हमका जिन भगावा घर से। बस कर दीदी, अब जाई डैनी हमरे घर से। चल बहिनी, जल्दी से घर में हल के दरवाजा बंद कइ ले। जा, मरा चाहे जिया। अरे अम्मा, हमका घर से जिन निकारा, जिन निकारा अम्मा, हम कहाँ जाई अम्मा? मर जा, मर जा, जा बूड़ धस के मर जा, तै जिए लायक ना है, जा मर जा। चल दीदी, अब गई डाइनिया, अब छुट्टी मिल गए, अब जाए के हमरे घर का शांति मिले। कहो चटकीला जीजी, केरमुआ भवा बाटे तलवा में कि झूठे लइके चलत है हमका? अरे नाहीं बहिनी, अबहीं कलिहे हम खोद के लइके आयन है, साग बनाए भर का लाए रहन बहिनी, साग बनाई ले रहन। अब आज हमरे दुलहिन कहत हइन कि अम्मा जा ले आवा केरमुआ, पकौड़ी छानी, त उहे बहिनी पकौड़ी छाने के मारा चलत है केरमुआ लावे। अरे चटकीला जीजी, जानत है हमरे बूढ़ा बहुत जोर से केरमुआ के साग खवासी हइन। अब पुरान मनई हुए, जानती नहीं हो, इनके सबका पुराने चीज नीक लागत है। अरे बहिनी, केउ पुरान हुए चाहे नवा हुए, केरमुआ के साग बहुत बढ़िया बनबो करत है, सबका अच्छा लागत है। हाँ चटकीला जीजी, साग वाग खाए के चाही, सागे वागे में प्रोटीन रहत, विटामिन रहत है, जानियो। अरे बहिनी, तलवा भरे महाव केरमुए भवा बाटे, जबले बारिश का मौसम चलत बा, तबले खूब केरमुआ के साग खाए खाए सेहत बनाई लिया, फिर कहाँ केरमुआ आँखी देखे के मिले। हाँ चटकीला जीजी, सही कहत है। चला फिर जीजी, चला खोटी लावा जा। केरमुआ कै साग राजा बड़ा नीक लागै, बड़ा नीक लागै हो, बड़ा नीक लागै। केरमुआ कै साग राजा बड़ा नीक लागै। सासू मोरी खाए ससुर बिचकावे, अरे सासू मोरी खाए ससुर बिचकावे। अरे बहिनी, मनसेधुअन का ना ई साग पात नीक लागत है। ई साग वाग खाली मेहररुए के नीक लागत है, जानियो। अरे त जानतिउ ना हो चटकीला जीजी, मनसेधुअन के बहिरे के खाए के स्वाद लाग गबा, त काव घर के साग पात नीक लागे, हाँ? सही कहिउ बहिनी, जात हैं रोज बहिनी होटल में चाह पियत हैं और चाट खात हैं, समोसा खात हैं, इमरती खात हैं, नीक नीक बहिनी हुआँ गाँठत हैं, त घर के आलू सादा बोदा खाना नीक लागे। अरे सासू मोरी खाए ससुर बिचकावे, ननद लोटे अंगने मा बड़ा नीक लागै, बड़ा नीक लागै हो, बड़ा नीक लागै। ननद लोटे अंगने मा बड़ा नीक लागै, केरमुआ कै साग राजा बड़ा नीक लागै। अरे चटकीला जीजी, कुछ देखत हई हो? का बारे पतरकी? चटकीला जीजी, देखत ही ना है उ, लागत बा जैसे घसीटू क दीदी आवतिया हैं। कहाँ रे पतरकी? अरे हाँ, वनही तो हुआ बाई का रहा है, वनही हुए बहिनी, वनही हुए। अबहीं के चीज। प्रणाम दीदी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। अरे दीदी, के साथी अलाई एतना झोरा मंतरा लइके आवती है? केउ लइके ना आवत बा? और का दीदी, एतना दूर का रास्ता बाटे, एतनी दूर तोहार घर बा, हुआँ से तू पैदल आवत है? अरे लाइक केउ छोड़ी गवा होते, केउ पहुँचाए दे होते। अरे बहिनी, हमार सास हमका मार के घर से भगाए दी, कहिन जा भाग जा हमरे घर से, तै चपराइन हो, तै हमरे बेटवा खाए ले है, अब तैका अपने घर में ना रहे दियब। हमार झोरा वोरा निकाल के बहाई दिहिन, हमका निकाल के बहाई दिहिन, और गेट बंद कई दिहिन, कहिन जा भाग जा, अब तुम्हारे घरे लौट के ना आए। हमरे बेटवा खाई गए, अब हमरे सबका नाइत खाई जाबी। आही रे मोरी मैया रे मैया, बड़ी डाइन है तोहार बूढ़ा। बतावा, एक तो भगवान खुदे तोहरे साथे अन्याय किहे हैं, यही उमर पे तोहार मनसेधू छोड़ लिहिन, तोहार सहारा चला गा। ऊपर से वनहु बूढ़ा टूढ़ा का ना जनाए पड़ता रहा, एक असहाय मेहरारू के ऊपर इतना बड़ा अत्याचार करती हैं। ए बहिनी, उ सब नाई सोचतीन उनके सब। कहत हईन तै चपराहिन हो, तही हमरे बेटउआ खाई लेहे। आही रे मोरी मैया हो मैया, बतावा भला केहू अपन मनसेधू खात है? है नहीं तो केहू चाहत है कि हमार मनसेधू मरी जाए? लेकिन देखा बूढ़ा टूढ़ा के, बतावा जीजी, तोहार मनसेधू तुहे छोड़ के चला गए, का तुहे तकलीफ ही नाई ना? लेकिन एका नाई सोचती है बूढ़ा टूढ़ा। बतावा बहिनी, वही तो खाली अपन बेटवा खोए है एक ठू, उनके तो तीन बेटवा और रहे, वही सब सहारा दे दे हैं। लेकिन बहिनी, हमार सोचा, हमार के सहारा बा? हमार तो अब केहू सहारा नाई बा अब दुनिया में। तब हमका इतना सतावत है हमार सास। अरे दीदी, जिन रोवा, केहू नाई सोचत, सब खाली अपने बारे में सोचत है। रोवा ना दीदी, अब अपने नैहरवा जाती है। का करी बहिनी, जब ससुरारी वाले बेसहारा कइ देहे हैं, तब एक रास्ता और बा कि अपने भाई भौजाई के लगे अपने नैहरे जाबे करब। सही कहत हऊ दीदी, जब ससुरारी में ठेकान नाई लागत मनई के, तो फिर एकमात्र सहारा नैहरे बचत है। मन नैहरे न जाए तो कहाँ जाए इंसान? हाँ बहिनी, सही कहत हऊ। और जेकर नसीब खराब रहत बहिनी, ओकर कहूँ नाई, केहू सहारा नाई दियत। अरे दीदी, बहुत दूर से आवत हऊ, थक गए होबू। अच्छा जा, अब घरे पानी वानी पिया। हाँ दीदी, जा जा, पानी वानी पिया, आओ हमरे सब बिहान मिले उले। हमरे सब जात रहन केरमुआ के साग खोटे। ठीक बा बहिनी, जा खोटी लावत जा। हे भगवान, जिंदगी चार दिन कमई दिया, लेकिन ये से दिन केहू के न देखावा। थोड़े जिंदगी दिया, लेकिन सुखी जिंदगी दिया। इतना कष्ट पहुँचाए के का फायदा पावत है भगवान केहू का? इहे आ दीदी, शादी बियाह होइ जात है, मनई कहत कि अब बहिन बिटिया सुखी सुखी अपने घरे रहिहैं, लेकिन जब वह ससुरारी नाई लायकदार रहत तो फिर झक मार के नैहरे नावे के परत है। अरे बहिनी, आए तो गए हैं बेचारे अपने नैहरे, लेकिन इनके भौजैया बहुत हरामिन ब्या, बहुत खुर्राहट ब्या, इनके रहकुति ना हुए दे चाहे देखियो। हाँ, अरे दीदी, इनके भैया तो हैं, इनके भैया तो मनबे जनबे करिहैं, भौजाई काव करे? तो आजकाल मेहरारू के आगे मनसेधुन का नाई चलती, एखन नाई जानती बहिनी, हैं? आ इनके भौजाई बहुत खुर्राहटी ब्या, ओकरे आगे इनके भाई के कुछ नाई चलता है। देखियो, इनका नैहर में ठेकान ना लागे देऊ। हमरे तो बड़ी दया आवत बे बेचारों के ऊपर। अब का करा जाए दीदी, दया तो हमरे आवत बे, लेकिन अब अपने सबके बस में का है, ये बात है कि कवन हेल्प करी। चला बहिनी, सगवा खोटी लाई, तब संझवा टाइम रहे त एकाध लपक्का चला जाए देखे। हाँ, हाँ, चला। जरे जाए बहिनी, हम तो झूठे अपने मनसेधू से हरदम लड़ा करी थी, पैसा ताए। हमें एका लाई दिया, ओका लाई दिया, ई नाई लाई दिया था, ऊ नाई लाई दिया था। थोड़े कमाए बहिनी, कम से कम हमरे आँखी के सामने तो रही हैं। हाँ, नहीं तो इनका दुख देख के बहिनी, तो लागत बा ऐसे कि हमरी जिंदगी में कौनो दुख ही ना आई ना। हाँ। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गई। लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गई। हो दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। अरे बहिनी तू? भैया। अरे हमार बहिन, ई तोहरे साथे का होइगा? अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी, हमरे आगे तुहें कवन दिन देखे के पड़ जात बा। हे भगवान, इतना प्यार दुलार से अपने बहिन के जियाए पाले रहन, आज ही हमरे बहिन का कवन दुख दे दे है। हे भगवान, आओ बैठ बहिनी, बैठ, बैठ बहिनी, ये अचानक कैसे तैं आई गए? ए भैया, हमार सास हमका भगाए दीन घर से, कहिन जा हमरे घर से निकर जा, अब हमरे घर में तुहार ना ठिकाना बा। अच्छा, ऐसे कहिन ही? तो चिंता ना कर बहिन, अबहीं तोहार भाई जिंदा बा, अब तू हमरे घरे रहियो, हम तोहार देखभाल करब बहिनी, तू रोवा जिन। आओ बैठ बहिनी, बैठू। तो का रे बहिनी, ऐसन का होई गवा कि तोहार सास इतना बड़ा फैसला ले ली? जानत है भैया, उनके एक जनी बहिन आए हैं, अउते भर में उन्हीं हंगामा कई दिन, कहिन चपराही बा, एका घर से भगाई दिया, ये अपने मनसेधू क खाई लिहिस, तुहू खाई जाए, तोहरे कुल घरन का खाई जाए। अब ओकरे पहिले वो हमार बूढ़ा हमका हरदम ताना मारा करें, कहाँ चलियो नाई जात, कहूँ मरियो नाई जात, बिलाइयो नाई जात, हरदम कहा करें। लेकिन जब मौसी के सपोर्ट पाई गई तो दोनों जनी हमका मार के घर में से निकाल दीन भैया। अब हम कहाँ जाई भैया, हम केकरे सहारा रही? अरे रोवा ना बहिन, अबहीं तोहार भाई जिंदा बा, हम तुहैं सहारा दियब बहिन। तू यहीं रहा, तू जितना दिन मन कहा उतना दिन रहा, यहीं करा खा अपने भौजाई के साथे, और जवन खर्चा बर्चा लागे हम तोहार सब देखब। बड़ा प्यार आवत बा बहिन के ऊपर। भौजी नमस्ते। हाँ नमस्ते, जा चूल्ही भार मा। ये नमस्ते करे आए हयू? आपन भतार तो खाइन गए, अब हमार भतार खाए आए हयू? अरे मलकिन, ई का कहा दिया तू? हमार बहिन हुए, तू का ऐसे बात करे के चाही? तू तो छिन्नी गाड़ू चुप्पा रहा, ना तोहार मुंह बंद कई दे बाबा। अहे, सुना, ई झोला झंखड़ी उठावा और जौनी कहीं आई हो, वहीं कहीं कल्लम निकल लिया। ओ मलकिन, तुहैं पता बा तू का कहत हयू? आय? कहाँ जाए हमार बहिन? भौजी, हमार सास हमका घर से निकाल दे हैं। अगर यहू से चली निकाल दिया बा, तो हम कहाँ जाब भौजी? कहूँ चली जा, दुनिया बहुत फैला हर बा, जा कहूँ कमाई खायो, ना भीख मांगी कहूँ मंदिर में बैठ के। हाँ? तोहर माई दादा कमाई धरे ना आया है कि हुआँ से आके बैठ के खाबो। बस करा मलकिन, अब आगे एक शब्द ना बोलियो। अरे हम ओकर भाई होई, हम कमा खाओ अपने बहिन का। आय हाय, बहिनी के भैया भवा है बड़का, मारा उछिन्नी गाड़ू मुँह टूटिन जाए है। इतना कमात है उछिन्नी गाड़ू, हमहिन का ना पूरा धरत, तो कहाँ से अपने बहिनिया के दिया उबा खावा उबा? ए, उठावा झोला झंखड़ी निकला हियाँ से, हमरे घर में गुजारा नाई ना, जा। पगला गए हूँ मलकिन, कहाँ जाए हमार बहिन? ओकरे ससुरारी वाले ओका निकाल दे। कहूँ चली जाए, बहि जाए, बिलाए जाए, बूड़ धस के मरी जाए। खबरदार मलकिन, अब और कुछ कहू तो फिर ठीक ना। हाँ, हाँ, कहब, एक दाईं नाई, हजार दाईं कहब। उछिन्नी गाड़ू, अपने भतार कर खाइन गइन, अब हमारा भतार खाए आए हैं। हरामजादा, अब तू कुछ ज्यादा ओवर बोलत है। का ओवर बोलत है उछिन्नी गाड़ू? का ओवर बोलत है? बहुत तुहे बुरा लागत बाटे, हैं? तोहरे बुरा लागे से सच्चाई ना बदल जाए। जौन हकीकत बा उहे कहत है। अरे शर्म करा, शर्म करा। एक औरत होई के एक औरत के अपमान करत है। अपमान नाय करत है हम केहू के। ये वही लायक हइया हैं। जैसे करनी वैसे भरनी, जैसे केहे रही होइया वैसे पाई गई। तो हमार धर्म पत्नी, लेकिन तू जौने हिसाब से बात करत है ना, इतना घमंड ठीक नाय हुअत। कलयुग माई, कब केकर समय बदल जाए, केहू जानत नाय। कब के राजा से प्रजा होइ जाए और केकरे ऊपर कौन संकट आइ जाए। इतना घमंड जिन करा अपने ऊपर। काहे ना घमंड करी? अरे हमार करम नीक रहा, नीक घर दुआर पाए, नीक मनसेधू पाए है, हमार सुहाग बना बा, हमार दिन सब कुछ बना बा। इनके खान थोड़ा हमार कुल बिलाए गवा। हाँ, तो हमार बहिन अब यहीं रहे, जब ओकरे ससुरारी ना ठेकान बा, तो यहीं रहे। हम कमात हम हई, रुपया हम लइके आवत हई, तो तुहे कवन दिक्कत बा? दिक्कत बा छिन्नी गाड़ू, तोहरे कमाई खाली हमार हक बा, हमार अधिकार बा। वहाँ एका अपने छाती पे मूंग दरे ताई ना बैठाउब। उनका जवन करे बा तवन करा, लेकिन हमार बहिन यहीं रही। भैया, झगड़ा जिन करा तोहरे दुनो जने हमरी ताई। हम हियाँ से जात हई। नहीं बहिन, तनिका कहूँ जाए जरूरत नहीं ना, तू यहीं रहबू। जौन कहे के बा कहा, इनके कहे से हम आपन फैसला ना बदलब। तुमका कहूँ जाए जरूरत नहीं ना, तू यहीं रहा, जौन तुहे खर्चा लागे तौन हम दियब। कमात हम हई तो ये मलकिन भई हई। अरे उछिन्नी गाड़ू, तोहार भगवती माई लूट के लेके जाए, जब मैं जात हई तो काहे ना जाए दिया त्या? फिर तू बोलियो। हमरी ताई झगड़ा जिन करा तोहरे दुनो जने, हम चली जात हई। अरे बहिनी, ई तै का करत है, कहाँ तै जाबी? अरे भैया, दुनिया बहुत फैला है बा, कहूँ चली जाब देश दुनिया में। नाई बहिनी, तैका कहूँ जाए जरूरत ही नाई ना, लौटिया, लौटिया। भैया, तू सब सुखी रहा, हम तोहरे सबके बीच में झगड़ा करावे के ताई नहीं रुकब। लिया, तसल्ली होइ गए हरामजादा, अब तोहरे करेजा ठंडक पहुँच गए कुत्तिनिया। आई नाही तो ससुरारी से भगाई गई तो आई रही हमरे खोपड़ी के चुराई, भले भाग गई नानी। उहे कहा बा बहिनी कि जेकर भगवान बिगाड़त हिन तो चारी ओर से बिगाड़ दिया थिन। पहले हमार मनसेधू हमका छोड़ के चला गए, ओकरे बाद हमार सास हमका घर से निकाल दिहिन। रोवत बिलकत बहिनी नैहरे आए, नैहरे से हमार भौजाई हमका भगाए दिहिस। अब हम कहाँ जाई? हे भगवान, कवन करम किहे रहन कि जौन हमें ऐसन जिंदगी दिहा। भगवान जैसे इतना दुख दे है, वैसे ही दुख झेलक क्षमता दिया, हिम्मत दिया भगवान, हमहू कौनो रास्ता देखावा। हम जिए चाहत है भगवान, मरे नाई चाहित है भाई। अब भाई हमार कवन उम्र बा, कौनो पूरी गड़िया इनके ऊपर गिर गए बाटे, बहुत ज्यादा चोटाई गा होइहैं। देखा कौनो आरी बगल मनई देखाए, बलावा इनका अस्पताल पहुँचवा। हाँ चटकीला जीजी, तू हरिये देखा, हम हरिये देख, जरा जाए केउ देखाता हूँ ना। अरे ए भैया, ए गुलाबी कुर्ता वाले, हियाँ आवा, हियाँ आवा। का बा भौजी? ए भैया, ये देखा घसीटू भैया एक्सीडेंट होइगा बाटे, इनका उठावा ले जा अस्पताल। अरे बाप रे बाप, बहुत ज्यादा चोटाई गवा है। रुका पहिले गड़िया हटाई, तब इनका उठाई। गड़िया पकड़ी का भैया हमरे से? अरे नहीं नहीं भौजी, पकड़ा ना गड़िया, हम उठाई लिया। हे भगवान, बहुत ज्यादा चोटाई गा है, बहुत जल्दी इनका अस्पताल पहुँचाओ। अच्छा ए भौजी, हम इनका अस्पताल लेके जात है और इनके घरे वालन का जाके सूचना दिया जल्दी। ठीक बा भैया, हमरे सब जात है, इनके मेहरारू जल्दी बताउबे। हाँ, कह दिया जल्दी जिला अस्पताल पहुँचे। चला चटकीला जीजी, चला, चला इनके मेहरारू से बतावा जाए जल्दी। हमरे कल्लू बापा बाजार गए रहे, अब बड़ी टेम होई गए, बहिन लौटे ना। पता ना काहे हमार जियरा बहुत घबरात बा। दखिनहा बहिनी, ए दखिनहा बहिनी, अरे जैसे केउ गोहरावत बा। का बा चटकीला बहिनी? अरे हे दखिनहा बहिनी, तोहरे आदमी के एक्सीडेंट होई गा बा, बहुत ज्यादा चोटाई गवा है। अरे मोरी माई, ई का कहत है बहिनी? हाँ बहिनी, सही कहत है। और सुना, पुद्दन लइके गए अस्पताल, जिला अस्पताल लइके गए हैं, जल्दी जा पहुँचा। अरे मोरी माई हो, हमरे कल्लू के बापा का होइगा? अरे मोरे रमवा, अब का होए? अरे मोरे बापा ई हो। यह या बहिनी, कब केका का होई जाए, कुछ कहा ना जाए सक। सही कहत हऊ चटकीला जीजी, आजकल मनई जिंदगी कौनो भरोसा नाई ना। बेचारू बहुत चोटाई गा है, बचे के संभावना ही नाई ना जैसे। हे भगवान, बचाई लिया बेचारू का, बड़ा नीक मनई रहे। का भा डॉक्टर साहब, अब केस हालत बा इनके? देखो, इनको चोट बहुत ज्यादा आ गई है और हमने इंजेक्शन दे दिया है, अभी थोड़ा आराम है, लेकिन इनका सर फट गया है, खून बहुत ज्यादा बह गया है, तो खून चढ़वाना पड़ेगा, तभी इनकी जान बच पाएगी, और वो भी बहुत जल्दी। डॉक्टर साहब, हमार खून चढ़ाई दिए इनके, हम अपन खून दिए तैयार हैं। अरे, हमने आपका खून चेक कर लिया, आपका खून इनके खून से मैच नहीं खा रहा है, आपका खून नहीं चढ़ेगा। इनके परिवार में कोई नहीं है? इनके भाई बहन माँ बाप कोई है कि नहीं है? इनका माई दादा कइहन गुजर गए डॉक्टर साहब, एक ठो मेहरारू बा, अब बलाए अब्बे की जान आवत हुए। अरे हमरे कल्लू के बप्पा, अरे हमरे कल्लू के बप्पा का होइगा? नहीं हुए डॉक्टर साहब इनके मेहरारू। अरे डॉक्टर साहब हटा, हटा, हमरे कल्लू के बप्पा के देखाई दिया, हमरे कल्लू के बप्पा कितना चोटाई गा है, अरे हमरे कल्लू के बप्पा। देखिए, रोइए नहीं, शांत हो जाइए, शांत हो जाइए, रोने का समय नहीं है। ये डॉक्टर साहब, हमारी दुनिया उजरी जाती बा, आ तू कहा था हम रोई ना, कैसे ना रोई? देखा भौजी, भैया का मूड़ फाट गया बा और खून बहुत ज्यादा बह गया बा, इनका खूने की जरूरत बाटे। अरे डॉक्टर साहब, हमार कुल खुनवा निकाल के चढ़ाई दिया, हमरे आदमी के बचाई लिया, नहीं तो के कमाई के दे हमका रुपयावा। हाँ? भलुकाई हम खटियावा पे बैठी रहबे, लेकिन ये ठीक होई जइहैं तो दुई पैसा कमाई के लइहैं, हमका बनाई के खवइहैं तो। हाथ दिखाइए अपना। ओ डॉक्टर साहब, हमरे आदमी हालत खराब बा, आ तू बड़का ज्योतिषी बना है, हमार हाथ देखबा, हमार भूत भविष्य बतावे के रहे दिया तू, हमरे आदमी की इलाज करा पहिले। अरे भाई, पहले अपना हाथ दो, हम चेक करें आपका खून इनके खून से मैच खा रहा है कि नहीं। पता नहीं कैसे कैसे लोग आ जाते हैं। नहीं लिया डॉक्टर साहब, लिया चेक करा, हम आपका बतिया समझ नहीं पायन है। ओह, नहीं हो सकता, आपका खून ही नहीं मैच खा रहा है और कोई नहीं है इनके फैमिली में। अरे डॉक्टर साहब, हम ही है इनके फैमिली, अब केउ ना है इनके। अरे कोई भाई बहन कोई तो होगा। भाई तो ना है, बहिन। अरे डॉक्टर साहब, भाई तो ना है, एक जनी बहिन है। तो उनकी बहन को बुला कर लाओ, हो सकता है उनका ब्लड इनके ब्लड से मैच खा जाए। ए मोरी माई हो, अपने नंदिया के तो हम मार के भगाई दिहन। अगर आज हमार नंदिया हुअत हमरे घरा, तो अब काम होई जात। सोच क्या रही हैं? जल्दी बुला कर लाइए, नहीं तो इनकी जान चली जाएगी। मोरी माई हो, ई का कहत डॉक्टर साहब? हम सही कह रहे हैं, आधे घंटे का समय है आपके पास। आधे घंटे में अगर इनको ब्लड नहीं दिया गया तो इनको कोई बचा नहीं सकता। अरे मोरी मैया हो, अरे हमार ननद रानी कहाँ है यू? अरे आवा, हमरे अपने भैया का जियरा बचाई लिया। अजीब पागल औरत है। डॉक्टर साहब समझ सकत है, जेकरे आदमी के एक्सीडेंट होई गबा, ओकर दिमागी संतुलन खराब ना होई जाए। हाँ, हाँ, ये तो है। अरे मोर बिट्टी कहाँ बिलाई गयू? कहूँ ना कहूँ से निकर के चली आउती। अरे बिट्टी, ए बिट्टी कहाँ हयू? ए मोरी माई हो, सगरौ गौंवा हियरी डरायन, सगरौ जंगलवा हियरी डरायन, सगरौ पन्निया हियरी डरायन, कहूँ पता ही नाई लागत बा, का जनी कहाँ चली गई हमार बिट्टी। ए हमार ननदिया, हाँ, काहे का हम तुहका भगाई दिहन, आज हमरे घरा होतिउ त अपने भैया के जनवा बचाई लियतिउ। अरे मोरी मैया, ई हम काउ कई दिहन भगवनवा, कौनो वरिया नाही देखाई परत बाटिन, का जनी कहाँ चली गई। अरे ए बिट्टी, अरे बिट्टी कहाँ चली गयू? का बताई बहिनी, 2 दिन से कुछ खाए पिए नाई है, केहू अपने घर में हमें कामो धंधा नाई दियत बा कि झाड़ू पोछा कई के 2 पैसा कमाई ली। अरे हुअत बहिनी तो झाड़ू पोछा कामो बचा बा। अब चलत हई बहिनी, घरे घरे मांगब खाब। दुइ चार दिन बहिनी मांगब वांगब, दुइ कुछ पैसा होइ जाए भाड़ा किराया भर का, त चली जाब शहर। अपन वहीं केहू के झाड़ू पोछा करब, अपन कमाब खाब, जिंदगी पार होइ जाए। कैसन बनाया तकदीरिया हो, नसीबवा मा सुख नइखे। पूछिला हे भगवन तुहसे दुखिया हो, नसीबवा मा सुख नइखे। कैसन बनाया तकदीरिया हो, नसीबिया में सुख नइखे। अरे मोरी माई हो, वाह मिलि गई। अरे हे बिट्टी, बिट्टी हो, अरे बिट्टी रुक जा, अरे बिट्टी रुक जा, अरे बिट्टी रुक जा। अरे का भा भौजी, काहे इतना परेशान है? अरे बिट्टी का बताई, तोहरे भैया के एक्सीडेंट होइ गवा। का कहे भौजी, भैया के एक्सीडेंट होइ गवा? हाँ बिट्टी, बहुत चटाई गवा है, बहुत खून बही गवा। डॉक्टर कहत है अगर जल्दी जल्दी इनके खून न चढ़े तो इनके जान चली जाए। अरे भौजी, हमका लेके चला हमरे भैया के लगे, हम खून देबे, हम अपन खून दे के अपने भैया के जान बचाउब। हमें लेके चला भौजी, बहुत जल्दी हमें भैया के लगे लेके चला। अरे हमार बिट्टी, हमका माफ कइ दिया, तू कितनी अच्छी है, तोहार दिल कितना फैलार बा। हम तोहरे साथे इतना गलत व्यवहार करब, तब तू हमरे दुख में हमार साथ दिए के तैयार है। ए भौजी, हम अपने भैया के बहुत मोहाई थी। हमार भैया कहाँ है? हमें लेके चल, हम अपने भैया के जीव बचाउब। अगर हमार भैया जिंदा न रहिहैं तो हम जिंदा रह के का करब? अरे बिट्टी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, तुमका हम घर से निकाल दिहन। अरे भौजी, रोवे के समय नाई ना, जल्दी हमें भैया के लगे लेके चला। हाँ बिट्टी, चला। बहुत लेट हो रहा है, अगर 10 मिनट के अंदर इनको खून नहीं दिया गया तो इनकी जान नहीं बचेगी। अरे डॉक्टर साहब, ऐसन कब्बो न होए, हमार भैया हमका छोड़ के ना जा सकते। लिया हमार खून चढ़ावा, हमरे भैया की जान बचा। आप इनकी बहन हैं? हाँ डॉक्टर साहब, हमार खून हमरे भैया खून मैच करत है। एक दाईं हमरा सब चेक कराए रहन। डॉक्टर साहब, हमार खून चढ़ावा हमरे भैया के। हाँ ठीक है, चलो। यह आ बहिनी, जौने नंद का बेइज्जत कइके भगाए दिही ही, वही नंद आज इनके घर का चिराग बचावत बिया। हाँ चटकीला जीजी, मुसीबत सबके ऊपर आवत है, लेकिन जब मुसीबत ऊपर परत है ना, तबे मनई समझ में आवत है, ओकरे पहिले ना। अरे पतरका बहिनी, दखिनहा बहिनी, हमका माफ कइ दिया जा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम अपने नंद के साथे बहुत गलत व्यवहार किहन, लेकिन आज हमें अपने गलती के बहुत पछतावा बा। हम अब जौन गलती किहन बहिनी, वह अब दोबारा न दोहराउब। भगवान की कृपा से हमार आदमी ठीक होइ जाए, हम आज के बाद अपने नंद का कौनो चीज का दुख ना होए देब। हमेशा अपने साथे रखब, उनके देखभाल करब, उनके खर्चा खुराकी सब हम देखब। इहे ना बहिनी, हम तोहरे सबसे वादा करत हई कि जौन सास उनका अपने घर से मार के भगाए हैं ना, वहीं चढ़ के जाब और कोर्ट कचहरी एक कइ देब, थाना पुलिस एक कइ देब, अपने नंद का हिस्सा देवाए के रहब। काहे ता इतना भेजब हुआ, काहे से उन्हन जालिम हईन, कुछ भी कइ सकत हईन हमरे नंद के साथे, लेकिन जितना इनके हक बा हुआ, जितना अधिकार बा, जितना हिस्सा बा, खेत बारी, घर दुआर, बगिया बीरो, गहना गुरिया सब बंटवाए लियब। पाई पाई न बंटवाए लिहन तब हमारा नाव दखिनहा ना है। अब जैसे हमरे मुसीबत में हमार नंद हमरे ताईं खड़ी भय, वैसे अपने नंद के सहारा अब हम बन। बधाई हो, अब इनकी तबीयत ठीक है। अरे डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद, हमरे हस्बैंड के जान बचाई। धन्यवाद मेरा नहीं, अपनी ननद का करो, उन्होंने इनकी जान बचाई। अरे हमार बिट्टी, कौने शब्द में तोहार शुक्रिया करी। हाँ बिट्टी, हमका माफ कइ दिया, तोहरे साथे जवन हम किहे हई, वो माफ करे लायक त नाय ना, लेकिन तुसे हाथ जोड़ के माफी मांगत हई बिट्टी, हमका माफ कइ दिया। अब आज के बाद बिट्टी, तोहरे साथे ऐसन कौनो व्यवहार न होए जौने से तुहे तकलीफ हो। बिट्टी चला घरे, सब जने मिलजुल के रहा जाए, तोहार नैहर हुए, तोहरो हक अधिकार बा हुआ। है ना बिट्टी, अपने भैया के ठिकाए दिया, 10-15 दिन सुई दवाई इनके कराए दी, ओकरे बाद कोर्ट कचहरी थाना पुलिस लइके थल बल के साथे पहुँचब तोहरे ससुरारी, और तोहार हक अधिकार जेतना बा, हिस्सा हसिया जेतना बा, कुल बटाई के लइके आउब। चला बहिनी, देर सही, कम से कम दखिनहा का आँख तो खुली। देखियो, जौने बहिन का तू घर से भगाए दे रहू, वही बहिन की जाती आज हमार जान बची, तोहार सुहाग बची। हाँ जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, और यह गलती के पछतावा हमें जिंदगी भर रहे। चला बहिन, अब तोहरे भौजाई का आँख खुली गए। हाँ बिट्टी, अब जैसन व्यवहार तोहरे साथे किहे रहे ना, जिंदगी में कभौ न करब। ए भौजी, हमरे भैया के जान बच गए, इहे हमरी ताईं बहुत बाटे। बाकी भौजी, हमार हाथ गोड़ सलामत बाटे, पढ़ी लिखी है, हम कहूँ भी कमाई खाई लेब, तोहरे सबके ऊपर भार बन के ना रह। अही बिट्टी, ऐसे कैसे तू कमाबू खाबू? तुम्हें कुछ करे के जरूरत नहीं ना। ससुरारी में तोहार हक बा, अधिकार बा, तोहार हिस्सा बंटवाओ, जैसे मार के भगाए हैं, वहू के उपाय होए। अगर वैसे प्रेम से रहा दियत होते तो वहीं रहतू, लेकिन जब अत्याचार फैलाए हैं तो उनके सबका जवाब दिए के परे, सबक सिखावे के परे। और चल के तोहार हिस्सा हंसिया जेतना बा खेत बारी लिखा ली, भलका बेच लिहू, बेच के अपने नाव पैसा जमा कइ लिहू, कौनो रोजी रोजगार चालू कइ लिहू, अपन ठाट से रहियो। और ना होए बिट्टी, हमरे नैहरे में, हमरे पड़ोसो में जने भैया हमरे है, बहुत बढ़िया यहाँ प्राइमरी टीचर हुए, लेकिन घर दुआर बहुत अच्छा बना बा और अकेले हइये वहाँ। उनके बियाह भवा है और बियाह के बाद उनके मेहरारू नैहरे गए, अब वहीं ओकरे सांप काट लीस, बेचारी एक्सपायर होइ गए। खाली बियाहवे भवा रहा है, एक दाई आए रही, दोबारा आवे के रोजिन नाय भए। अब वही तोहरे उमर के वनहू है और तुमका पसंदो करत है बिट्टी। एक दाई आए रहे है, हमार माई त्योहारी लइके पठाए रही, तो तुहे देखे रहे। अब तुही से करवैया रहे बिट्टी, लेकिन वह नौकरिया पावे के चक्कर में कहीं नौकरिया पाए जाई, तब वही लागे कही। अब वही में परीक्षा दिए चला गए, यही तोहार बियाह हम कराई दिहन। लेकिन देखा ये भगवान का माया, लागत उनका प्रेम सच्चा रहा। अब लागत बा तोहरे दोनों जने के मिलाप होइ जाए। अब तोहरे दोनों जने बियाह कराई दियब, ससुरारी तोहार हिस्सा हंसिया सब देवाई दियब, और जाए ठाट से रहियो। यही से कहा बा बहिनी, भगवान एक रास्ता बंद करत है ना, तो चार रास्ता खोल दिया थे। तो मनई के निराश ना होए के चाही, हिम्मत बांध के हमेशा आगे बढ़े के चाही। बाकी भैया बहिनी लोग, ये हमार वीडियो आप सबका नीक लाग हो, वीडियो का लाइक और आंचल कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।